बतावा, साला पाला मार देस, मटर झुराइ गए। माई कहे का उचार के घरे धइले, लेकिन सुनिन नाय। आज सींचे भियान लइया नेनुआ में दवाई मारी, बात होई खतम। चली रच के देखी तो झुल्लू काका खिया अबकी हमार सब होली के फोली के। अरे होली के दिन दिल मिल जाते हैं, रंगों में रंग खिल जाते हैं। देखी भइया का होत है का ना, खेते में जान ले बहिन, जामत बा सोना मेथिया हो। चला कौनो बात ना है, ये ससुर होली का आइ बा यार, बहुत रखावे के परत है। गजहर फजहर जीव उबियाइ बा यार। होली के दिन दिल मिल जाते हैं, रंगों में रंग। अरे ससुर पलकी बोए, ओमा कहाँ जाता? हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी। का हैप्पी होली का दिवाली रे? होली, होली तो का मुँह बानर होए। अरे ससुर बहिन मारब। मतलब अरे। रंगवना तोहरे लगाउब तबे तो। लेकिन यार काका बहुत दिक्कत है, बैठे रच के। का बैठे जाता तने घरे काम करे। पहले सुनबा यार तू, हम परेशानी में बाटी बहुत। का भा? हर साल अपने गाँव में होलिका दहन लागत रहा। हाँ। अब की चारे दिन बचा है कि होलिका दहन के रेड़ गाड़े ना आए। ए ससुर, देखते नहीं, जे रेड़ गाड़त मर जात है हर साल। हाँ? अच्छा, ई गौनम तुहिन खबर ये फैलाए है? अरे बिल्कुल। अरे यार, कम से कम यह त्योहारवा ना ऐसे सब खतम हो जाता है। खतम कि रेड़ गाड़े मनई मरत है, उनके अब खतम। अब भाई हम तोहरे घरे रात की आई होली खेले, हाँ। तू हमका, हमरे बारे में का सोचबे? है का सोचबे? तो कब मारब धक दादी तो टूट गया तो रे। रात बिरात होली खेल जात है। यही मारा यार, ये बात सब, हमका बतावा, हम ना होली खेली ना दिवाली मनाई, समझता है? अच्छा। हाँ। चल काका फिर बताओ तो कई की चीज बताई? पलकिया ना कचरा ना। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, ये सार गाँव के सारा आदमी, ये सारवा, साले, यही बिना गाँव हम अफवाह फैला दीन है कि जे होली दिवाली पे रेड़ गाड़े पड़ाका दगाए, गाँव मनई मर जाए। साला बहुत नीच आदमी है। लेकिन गाँव सबसे लिहाड़ा लड़किया बा ससुर, चोर कर साले, पढ़ाई लिखे के नहीं ससुर, होली दिवाली आए हैं मनावे। देखाई दे ना, साले करना कह दे तो कमार के चूतिया के घोड़ी, चूतिया। सालवा बतावा, अब चली नहाई, नहाए धोए के घर है, पूजा पाठ सोचे चली कई ले, ई साला मारे से हमका एकदम नपंसक कई दे सो। विधायक हो यार, सोचा था अबकी बार ये पूरा बटोले चली का? अरे यार, नया नया लाई चल, सेकंड हैंड माल कहाँ लाई चल? काहे कि यार? अरे देखा था। अरे सब बढ़िया, नंबर एक का कितना है, सब बढ़िया, नंबर एक का है, देखा। नंबर माल निचवा सही। बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तो मैंने हो गई खराबी। अपने की राष्ट्रीय पक्षी का बा? अपने की के? हाँ। पनडुब्बी। बाप रे! हाँ। ई कब? अरे हे! भैया नमस्ते। नमस्ते भैया। तो दम दिमाग उमाग सही है? का भा? ए ससुर होली आवत या है। ओका त मऊ से जानते, आय? जानते का बे? जानित है। तो ये का बैठ के ससुर तोहार दूसरे का अड्डा है यार। भैया ही जुगाड़ लगाओ तो ये ले चलब। अरे लाई चला के हाथ कौनो बढ़िया भिटहुर लाई चला ससुर, पुरान 10 साल के ऊपर ही होई बा। आय? लंठई है का? समझत है कि नहीं? हाँ भाई। नहीं ऊपरी मारा, जो छान लैले, गजहा लैले, पहले नंबर रेड़ चला गाड़ा। रेड़ ओड़ गाड़े है, कैसे प्लान बनाए रहा? हाँ ना, सुना का भैया? काऊ भैया? बता दे रे। अब की बार जे रेड़ गाड़े ना, ओकरे घरे मिट्टी हुई। अरे बाप रे। मिट्टी? हाँ। ई कब से परंपरा लग भैया? अब की बार अफवाह मची है ये चारों तरफ, पूरा गाँव में केहू गाड़ते ना रेड़ भाई। ए, कवन यार इतना अफवाह उड़ा देबा? वही जो झुल्लुर काका है ना, हाँ। उन्हें पूरा गाँव में हल्ला मचाए हैं। अरे झुल्लुरवा के चक्कर में कहाँ तू सब पड़ जात है यार? ऊ न रंग न खेले, न होली दिवाली मनावे, ऊ दुनिया के राजनीति है करत है, यहाँ दुआरे बैठ के, समझता है? लेकिन यार भैया के करे हिम्मत बाई जाए गाड़े, पता लगे सही सही हो जाए तो। ले, कुछ ना होए बे, रेड़ गाड़ते का है ना है? रेड़ गाड़ हम जाते घरे कुल्हरी लई आई थे। मोट मोट बोगरा पहले होमा गाजा। हाँ। अब साले का ऐसे तो का मतलब इतना बढ़िया व्यवस्था करा हुआ। हाँ। जानता है? अब की हम ई सोचत है आरी बगल जितना मनई होलई लगावत हैं, हाँ। सबसे बढ़िया आपन सबके रहा नाम होए हो। फलाने गांव में बेनी रामपुरवा में बढ़िया होलई लागत है। हाँ। बात समझता है? लेकिन यार भैया के गाड़े यार, हम तो ना गाड़ब। अरे यार मामा गाड़े में का हुआ यार, रे विधायक गाड़ा यार, कुछ ना होए बे, ई सब अब बतावा यार। समझा करा यार। ना यार भैया, हम ना गाड़ब भाई, सब गाँव में करत, तू दू जने का करबे? ना, हम तो ना गाड़ब। यार, पहले प्लान बनाया। हम देखा जाते कुल्हरी लावे। क्यों ना मारे बे, ममुआ ते वही बोला थे। हम जाते कुल्हरी लावे। गड़वाओ तो तुहिन सबसे। अरे भैया जयराम। अरे जयराम, ये गंगू आ गए यार। का चीज है? अरे यार, ये सब तो रुका, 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 रुका यार, फोन आ गया। हेलो, हाँ, अरे महाराज, महाराज पालागी, आपको हम बहुत दिन से हेरत रहे। पंडित हेरत के बतलाई लेइ तो। अरे महाराज, जान ले, आप फोन कइ देन, एकदम खुश ही हम। बस, हाँ, उहे जौन भाइयों के हमरे सदिया ना होत रहा, उही खातिर एक दिन संदेश भेजवाए रहे, आप बहुत बिजी आदमी यहाँ। हाँ, ओकर जौन बियाहवा ना होत रहा ना। नहीं, सही? अरे बाप रे, 15 साल बाद ही जोग आई है। का बाबू, क्यों मर गई का? अरे नहीं, बड़ी खुशखबरी है, आपके मेरे भाई की शादी हो जाए यार। बहुत सही। ठीक है महाराज पालागी, अरे हम करवा दे। अरे तो हम, रुक जाते हैं। हाँ महाराज, अरे बगल एक दोस्त है, चलो ठीक, हाँ, अरे हम करवा दे, सुबह अब आ ही जाते तुरंत। अरे हमरे बारे में पूछ ले यार। ठीक है, करवा दे। पूछ ले भाई, ये भाई, पूछ। ए, का 40 साल उम्र हो गया भाई। अरे यार, कहा था आपकी 20 साल बाद उ जोग आया है, अपने भाई के नाम के रेड़े के पेड़ गाड़ दे, वहीं होलिका लगवाई जाए, ओकर जितनी खराब किस्मत रहे सब बर जाए। ऐसे? हाँ। पंडित बताओ था। पंडित बताओ था, कहा था ओकर एक खिना चार चार रिश्ता ना आवे, होली बात बताया। अजय गाड़े यहाँ। पंडित के बात लाइक चलता है। अरे यार, भाई सारे ढोंगी होते हैं। अरे यार, उनकर भाई साहब, अरे भाई साहब, वो मैच बिचारे रहे ना कि इंडिया के विश्व कप जीते। हाँ। जीता नहीं? हार गए, हार गए, हार गए। के भैया? ई सर हमेशा हगिन मारत भाई। ना यार भाई, हम रेड़ ना गाड़ब, नहीं। हम चली यार। मर उर जे भाई, जा तू गाड़ा। अरे हम, अरे नाम का रेड़ गड़वाई था यार, तू सब यार। कहाँ जाता? का करी? तू तो गवा यार। हे भैया, हमार बियाह ना होता, रेड़वा में गाड़ दी के। सही कहा था। एक काम कर, वो भाग गा, विधायको भाग गा। हाँ। बस समझा? चला रखे मारे। हम कहा तो तोहार 40 साल उम्र हो गई बा। हाँ। अब अगर ई मौका हाथ से जाए देब्या, हाँ, तो गड़बड़ा जाए। सबसे पहिले पहुँचा, रेड़ गाड़ द्या। हाँ, भैया, भैया, चला हेल्प करा दे हमार। हाँ? हेल्प करा दे। तू जुनन जा, कुल्हरी चला, आवा चली, रेड़वा कहाँ बा? वाह, वाह। वाह, जंगल में बा, वाह। हाँ, वाह, वाह, वाह। चला, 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 चल। उसी पहिले पहुँचा, रेड़ गाड़ा हुआ। क्यों जाने तो पावे? हाँ, सही क्या है? जल्दी से। अब कौनो देखत तो ना हो, अबकी बियाह तो हमारा ही होए पक्का है। 120%। सारे जय जय दाई आवे हमका देखे, सब सारे मार सकलिए देख के भाग जाते। बाप रे! कि बियाह हमारा ही होए, अबकी सुशील कन्या कुआरी से बियाह होए हमार। ता मामा, हाँ भैया, हाँ। कुल मिलाए के रेड़ गाड़ा तू। हाँ। हे वाह, अजय काका, हाँ। ये बहुत बड़ा पंडित है यार। हाँ। हाँ, जाने? लेकिन यार, पहले यार, कमोकन ना है, क्यों गाड़ देता हूँ? नहीं, नहीं, आवे दे इनका, इनसे पूछ। अच्छा। जय राम काका। जय राम। अरे, अरे, बहुत मौके से आ गया भाई तू। अरे, ये बतावा, अबकी झुल्लुर फैलाए दे यहाँ गाँव में कि मतलब कि ये अफवाह कि रेड़ जे गाड़े मर जात है। एकदम। हाँ? देखा? और का भाई? अब बतावा, हाँ। बात में दम है कि नहीं? और का दम है ये है भाई यार, और का? काको बताए चला गए ना? भाई बियाह हो जाए। गाड़ा रेड़ यार। हाँ। क्यों ना भाई, अबकी बार हमारा बियाह हो जाए भाई यार, बियाह हो जाए अबकी बार। कहाँ भाग गया? तू कहाँ? जहाँ तू, हम। हगैया रहे। तू हगैया रहे हो? हगैया रहे। हगैया हम रहे, हगैया। तहिए का चला है तू यार? ऐसे जात रहे, हम सोची रहे कि ऐसे घूमत चला जाए घर। देखे, करे, पछवा का लुकवाए? कहाँ का बा यार? यार। वाह, देखे, देखे मामा, आज जुग में क्यों मनाई ना है कि आज तेकर बियाह हो जाए। गद्दारी कर, हमारे साथे गद्दारी कर बताई? तू भाई गद्दारी करा। हम का गद्दारी की? तू का लइका यार? ते तो पहले भाग गए हमसे। सुन। कहाँ है? तोसी बड़ा है, बेचारी 40 साल की उम्र हो गया, अबे बियाह ना होता है। अबे ते तो 20 साल के। उम्र गए बियाह से, अब ना कइ पइहैं। हम कहते रेड़वे रेड़ के गाड़े देना। और काहे तो मामा सही बात नहीं यार। और का यार, हाँ, हाँ, हमें गाड़ब। नहीं, रेड़ मऊ गाड़ब। अब किए गाड़ दे? अगली बार तू। बियाह हो जाए, अगली बार तू गाड़ दे। साल खातिर आइन भाई। मामा अब देखा। आज हम गाड़ दे, बिहान तू गाड़ दे, है ना? बिहान तू गाड़ दे, आज हम गाड़ दी। ना, हम गाड़। मामा रेड़ तू गड़बे यार, हाँ, बस यार। अरे यार, हम गाड़ब यार। नहीं, हम गाड़ब। मार सारे तू चल रहा है। गाड़ब। मार, मार। गाड़ब बस, हट, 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 हट जा। ए, ए, मार, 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 पटक दे, पटक दे, पटक, पटक, पटक के मार। मार, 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 मार। पटक, पटक, हाँ, मार, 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 पटक दे, पटक। अरे पटका यार, मार, पटक दे। अरे पटको, मैं पकड़ो यार। मार, पटक। मार बसा भाई। भैया। मार, मार। अब रे बता, पूछे सी रीढ़ के गाड़े? रीढ़ के गाड़े? बताओ। बताओ। और मार। के गाड़े रीढ़? रीढ़ के गाड़े? बताओ। नहीं, हम गाड़ब। हम गाड़ब। नहीं, हम गाड़ब। ए, ये काम ऐसे नहीं करते यार। हाँ। दोनों जने गाड़ दे यार। अच्छा, ससुर गाड़ी दो हम। अरे! हाँ, दोनों मिले बियाह हो जाए। सही है कि नहीं? हाँ। ले पकड़ दे खिताई, एक खिताई। गाड़ी। अरे बियाहे बिना ललान है ससुरे। खोद यार, जल्दी कर, हमें टाइम ना है यार भाई, जल्दी कर। अबे साले। अरे साले। ए साले, भाग, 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 भाग। भाग जा साले, बियाह करा दे चोर का सारे। हाँ? सारे बियाह करे, सारे। ये बहने सारे होली मनाइ लेता चोर ससुर। अब बियाह कर ले है मेहरारू, साले। अरे बियाह ले है मेहरारू ना, सारे तोरा सबके सर कुकुरू नसीब ना है चोर। अरे कुकुरू नसीब ना होए। ए काका, ए भैया। अब भैया करे, साले मारे हमका इस तरह बनाए दे साले। रेड़वा गाड़ दे बाटे हमार। 40 साल हो गया ना, तू बुढ़ाई है, तू गया। बियाह करे, तू मर गए। तो आज बियाह ना होता। हम आई ना हमारे में बात। जा, जा, सारे खा पर हमारे घरे को। हे भैया, हे, हम तो रेड़वा गाड़ दे बाटे तोरा ने ना, अब हमारे साथ बियाह हो जाए। उचार ना लीन, लेकिन बियाह होए। लेकिन बुरा नहीं माना भैया, होली आया भैया। खड़ा रहा, हिला हुआ। ये का साले, बियाह ना सारे कुकुरो नसीब न होए। वहाँ पर जो सारे रीत रवजिया, चोर का साले। खाए न पड़े हमारे घरे, बताई देता है। आ सारे, अब की ना तार तक बियाह जिंदगी में ना होए, चोर साले। जल्दी, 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 गाड़ बूड़ के एकदम। एकदम एक नंबर गड़ गया है मजा। अरे बाप रे, कहाँ से लौटा हो तू सब? ए भैया, हाँ? हुमा गरे के कान को रेड़ उड़ गाड़ दे यहाँ। नहीं। और का? अरे यार, के इतना बड़ा गद्दारी के पता ना यार भैया। अरे यार, लेकिन भाई साहब, तू सब तना गाड़े ना भाई, हम सब ना गाड़े ना। मजाक ना कर भैया, हम सब ना गाड़े। यार, लेकिन हम बतलात रहे पंडित एक बार, जब बतलात रहे, तीने जने त रहे यार, मुकेश रहन, तू रहे, ये रहे, अब यार, तिसरका जान पाए, अरे, पूरे गाँव हल्ला मची राजू। हैं? और का? बिया हो जाए। और का? यार, ये बतावा यार। गाड़ी चला गया भैया, हम चलाएगा करी। हमका यार शंका बा तोहरे सबको नहीं भैया। मजाक ना है। नहीं यार, ये सुना यार, भाई साहब कहे हमारे साथ से गद्दारी कर जाए यार। भैया, नहीं गाड़े यार भैया। पक्का? नहीं हो, पक्का, पक्का। हाँ? चल, चल, सॉरी, नहीं तो जान जाए भाई। ये तो जाला था, हम चलाकी करे। जा बच्चा, जब तेरा ही कूड़ी खाए आओ तब मालूम पड़े।